भाई लोग, हमारे भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में जो स्टार हैं, एकदम सुपर स्टार की बात नहीं कर रहे हैं हम, जो स्टार हैं, उनका भैया धन्यवाद बोलने का जो तरीका है ना, वो सामने वाले को देख और परख के उनके हिसाब से उनको धन्यवाद बोलते हैं। अगर जैसे भैया, अगर एक कोई छोटा कलाकार बा, उनके जन्मदिन पे या फिर उनके मैरिज एनिवर्सरी पे या उनके कौनो भी खुशी के दिन पे, ठीक बा, अगर बाकायदा फोटो के साथ में अगर उनके बधाई देता छोटा कलाकार, बड़े मुश्किल से करेजा पर पाथर रख के अइहीं तोहरे कमेंट में और लिखिहीं thanks, खाली thanks लिखिहीं। ओमन TNX रहे, छोटा से छोटा, मतलब भैया ना सिर्फ ओके कहत है ना कि बड़ा गरजुआ, मतलब बस हाँ भैया हमें पोस्ट किए हैं तो हमें धन्यवाद बोल दे के बा। ठीक है, अब आवत हैं भैया दूसरे टाइप का कलाकार, ठीक, जवन भैया स्टार के समथिंग बराबर रहत हैं, उनके पोस्ट पे अगर के उनके फोटो के साथ में, स्टार के फोटो के साथ में उन्हें के बधाई दे बा, तो ओकरे कमेंट में लिखिहीं, "Thank you, thank you, thank you भाई, I love you." ठीक बा। अब भैया आवत हैं तीसरे कैटेगरी के लोग। ई भोजपुरी स्टार वालन के कहानी बतावत है, तो कैसे वो दूसरे के धन्यवाद देत हैं। ठीक बा, अपने अपने नज़रिया से। अब आवत हैं तीसरे कैटेगरी वाले, जौने में एक्ट्रेस रहत हिन या फिर भैया कोनो सुपर स्टार होइ गएन, वो अगर बधाई देत हैं तो उनकर बाकायदा भैया पोस्ट शेयर होए, स्टोरी लगे और कमेंट में लिखाए, "thank you, thank you भैया, बड़े भैया, लव you भैया, I love you, you are cute girl, you are super star, you are फलाना ढिमकाना", जवन लिखत बने भैया सब लिखी, ठीक बा, और शेयर भी करी। अब आवत भैया चौथे कैटेगरी के, जौने में फिल्म प्रोड्यूसर, डायरेक्टर, बड़े बड़े भैया जौन भी उनके समझ में आवे, बिजनेसमैन जौन भी होई, अगर उनके बधाई देत हैं तो वो बाकायदा भैया पोस्ट के शेयर कइहीं और मतलब ओके दूसरे सोशल मीडिया प्लेटफॉर्म पर स्क्रीनशॉट ले जाए पोस्ट करिहीं, स्टोरी लगइहीं और कमेंट में लिखी, "Thank you, thank you, love you sir, I love you, you are great producer, you are", मतलब का तोहसे बताई भाई साहब ने, इतनी बड़ी बड़ी फेंक नहीं ना कि हम तोहसे का बताई। ये नाते भाई साहब जौन स्टार कलाकार है ना, उनसे हाथ भी जोड़ के विनती बा कि भैया छोटे कलाकार के भी बड़ी मेहनत से आप सबके बधाई देता, आपसे कनेक्ट बा, आपके प्यार मोहब्बत से कनेक्ट बा, तो ठीक उसी तरह ट्रीट करा जैसे आप बाकी कलाकार, अपने लेवल के कलाकार या बड़े कलाकार के या डायरेक्टर प्रोड्यूसर के जैसे व्यवहार करत हन, वैसे भैया छोटे कलाकार के भी करे के चाहे। ठीक बा, ई तो हो भैया भोजपुरी वालन स्टारन का हाल। ठीक बा, धन्यवाद।